हेलो बहनों, आप सबका नमस्ते। और सब ठीक ठाक ही है ना? और सब बढ़िया? चले, आप सबका एक कौआ की कहानी सुनाई दी, कौआ मोरनी के। आप सुने। एक जंगल मा एक कौआ रहे, बैठा रहे एक डाल पर, एक डाल पर कौआ बैठा रहे। फिर आई मोरनी, आपन मोर ढेर ढूंढत ढूंढत आई के वो डाल पर बैठ गई, बड़ी दुखी भई। कौआ देखेन, "कहाँ है तू, जा हियाँ से।" तो कही, "कहाँ जाई, न हमरे घर है, न दुआर है, कहाँ जाई?" तो कहत है, "नहीं, तू जा हियाँ से।" कही, "ऐसा है, तो भगवान के दीन है, न तोहार या न हमार या, ये तो भगवान देहे है, न आपे के या न हमरे या। आ एक रात बैठी रहे दे, गुजारे, एक रात परी रहे दे, बैठी रहे दे।" कही, "नहीं, नहीं, भागा।" कही, "आप छोटी बहन समझ के हमका रहे दे।" ते इतना कहे लागे तो भाई सारा कौआ इकट्ठा होइ गएन और उनका चोंचे चोंच नोचे लागेन, भगावे लागेन, भागा। कही, "भाई आप रहे दे, हम छोट बहिन है, आपके छोटिन बहिन होइ के बहुत दुखी है, कहाँ जाई, हमरे न घर है न दुआर, कहाँ जाई? जौन कुछ होए तो सबको होए साथ, जौन रही सबको आज एक साथ रात सबको साथे रह ले, जौन होए सबको एक साथे होए।" इतनी देर में कौआ सुनेन के साथे कह दिया, तनी देर में कौआ सारा उड़ के भाग लेहन। उड़ के सारा चला गएन, दूसरी डाल पर बैठ गएन। दूसरी डाल पर बैठ गए, जब रात होइ गई, तो मोरनी का करे, भगवान का राम राम नाम लेत बैठी रह गई, भगवान के भजन करत बैठी रही। फिर रात की आंधी पानी इतने तेज आई, तूफान, कि सारा आंधी पानी आइ गया। अब कौआ का करे, कौआ सारा चूँ चूँ करत करत नीचे सब गिर पड़े, सब मरत मरत ऐसे चुई पड़े, सब मर गए से सारा कौआ। एक कौआ बचा, वो चोटान रहे, वो चोटान रहे, बचा रहे, सारा कौआ बिथरा ऐसे नीचे पड़ा। सबेर भा त राम राम का नाम लेत मोरनी फिर सबेर भा त उठ निकरी मोरनी, आपन जाए लागी। जाए लागी तो उनके निगाह पड़े तो सब सारा कौआ तो मरा परा है, कहाँ से आए, कैसे आए, मरा परा है। तो ओमे से एक कौआ बचा, बोलत है, "मोरनी कहाँ रहू, तोरे ऊपर ईंटा पाथर नहीं लाग, तोरे ऊपर पानी नहीं पड़ा?" कहती है, "नहीं, मेरे ऊपर तो कुछ नहीं पड़ा।" कही, "इतना आंधी तूफान आई, सारा कौआ मर गए, हमहिन अकेल बचा ही, हमहू बहुत घायल भा ही, घायल भई से परा ही।" तो कही, "ऐसा है, हमारे ऊपर तो कुछ नहीं पड़ा।" तो लेकिन ऐसे ऐसे हम तो भाई मोरनी से भाई कुछ दूर चली गई। तो देखत यहाँ कि कौआ की लहटी में इतना इतना परेश होत हा कि कौआ लागन भगा, वो अपन राम राम करत बैठी रह गई। वो सत करही बच गई। कौआ के अंदर छल कपट रहा, जैसे कौआ चिलहटी ऐसे मनई में भाव रहा था, वैसे कौआ चिलहटी में भाव रहा था। वही अपने सब जंगल के चली गई और वे कौआ अपन कौं कौं करत सब मार परा रह गए। ये तरह कहानी आहे कौआ चिरई के, तो जैसे मनुष्य में होत वैसे कौआ चिरहटी में होत भाई परहेज। और ठीक है, नमस्ते, अब सबका अगली वीडियो में कल मिलब।